सर दे मनोजवा, इधराती कह रहे थे, देख, क्यों गला वाला देबे का? हाँ यार मुखिया जी, एकदम सही पकड़ा तू। वो हमरे चाचा जौन है ना, हमार 3.5 हाथ जमीन चाप के ज्यादा बनावत है, उनका यार हम गला रेत के तबे मानब। तू वहाँ बकचोद के वो 3.5 हाथ जमीन तहार ज्यादा, तू गला रेत बे। आओ यार, गला तू कहा था, गला छोड़ा जे बीचे मोली, वहू पहले पेला बा। का यार मनोज, इतना तू सनक गा है, इतना अत्याचार करबे कि 3.5 हाथ बरे, कि ओको मर्डर कर दउबे? मुखिया जी, तोहार इज्जत करते ही हम, यही बरे अभी तक हम चुप ही। और इनका समझाए लगे, अगर बीचे में बोले पहले नहीं चापब हम। चल बे चल, ई सनक गा है एकदम से। अब भाई तोका मारी तो हमरो इज्जत जाई। ठीक? चली मुखिया जी। हाँ, चला, बिल्कुल चला। चला। चल बे चल, जल्दी भाग, निकल, जल्दी पूरा स्टार्ट कर, चल। चला मुखिया जी, गाड़ी तैयार है, बैठा जल्दी, चला। हाँ यार, धार तो बहुत मस्त लग गया है। चल तही मुखिया के तो वार्निंग दे के भगाइन दी ना, आज इनका हम बिना चापे मानब न, जब 3.5 हाथ जमीन। मुखिया जी, ले चाबी जल्दी, हम गाड़ी मोड़ा। अरे मालिक, ईंटवा कच्चा दइ देहे है का? कच्चा दइ देहे है? कस बे, हियाँ का करत है? अरे यार चाचा, आए रहे, घरा बनवावत है ना, देखे आए रहे। तो ई दराती का करे ले है यार? दराती लेके आवा जात का घर देखे? अरे यार नहीं चाचा, हम ऐसे सोचे पहले चलब घर देखब चाचा के, और फिर ओके बाद धान काटब। कबे वही कहाँ धान काटे के सीजन आया है, जौन दराती लेके आया है? मालिक लागत है कौनो घपला करे रहा, तू कहता तो वही एक आध बंदूक, एक आध चापी, एक आध गोली उड़िन जा सा। नहीं, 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 हम जाते हैं, हम को नहीं करे आए। चली मुखिया जी, हाँ, चल। चला बैठा। अरे ए मुखिया जी, हुआँ तोहरे घरे गए पूछत कहें गए नारी पे, अइहे तू मस्त थका था। तमीज यहाँ बे, गाँव के मुखिया है हम, जिम्मेदार है, तनी तमीज से बात करे बे। अरे यार मुखिया है, तोहरो तो इज्जत करी थी हम, क्यों ना हुआँ हम इज्जत इधर करता है कि जरा हगत है, का करता है? हुआँ सब हमका सबका लड़ाई जाऊ ना, यहाँ तू मस्त टहरा था। का तो बाहर लाओ बे। अच्छा ठीक है, चला ठीक, कौनो बात नहीं है, लेकिन यहाँ कि हमार उनके, हमारे चाचा के तू कहा ना लड़ाई झगड़ा न कर, हाँ। नहीं करते ही, लेकिन अब अहिन पंचायत यहाँ चला हुआ 1 घंटा पर। हाँ, पंचायत बटोर ले और चार आदमी बटोर ले। हाँ, चला भी आवा। हाँ, ठीक, चला। चल। चला, आवा, चला, आवा भाई, हम चला, हम चलते नहीं तो भाई, ना, गाड़ी पे आओ। नहीं, हम चलते ही हाँ, आवा। चला फिर। चला। चल। चली मुखिया जी। चला। कहाँ रखे हैं पंचायतिया? अरखी के बगिया में रखे बाटे कतऊ। तो चली? हाँ, चला, सब वहीं आवत हैं सब आदमी। चला। चला, महू तू जल्दी पहुँची। अरे यार चाचा, तू हो 2 हाथ ज्यादा जमीन ले लिया, हेउ 3.5 हाथ चाप दिया, और हम एको इंच जेब ना, हम मुखिया के बुलाए बिन फैसला वही करिए। ठीक है, मुखिया जी का आवे गया। अरे यार मालिक, बहुत ससुर टिपी टिपी का है, कहता था चापी टूट जाता है, कहानी सारी खत्म हो जाए। कैसे चाप देबे यार? अब बस तोहार आदेश हो कि पेली की फट्टे से भगवान के लाए उड़ी है। ए, रुक बे, रुक, रुक, रुक। ए, मनोजवा, काहे लड़ाई झगड़ा करते हैं, हम आई गई ना? हाँ, आई गई बे मनोजवा, कुर्सी उर्सी लाया, बैठे के देबे कि नहीं बे, ऐसे पंचायत कराए हम यहाँ आई बे। कोनो इज्जत यहाँ बे मोर? यही जमीनिया में बैठा ना, कतो के लड़ाऊ है, का आया है कुर्सी मांगत है? लड़ाऊ से गाँव में हारत है, गाँव को मुखिया ही, ऐसे बात नहीं चाहिए। चल, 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 चल। एक देख ले, कितने गुंडई बा, पैसा कितनी गर्मी बा के देख ले। चल, आए, चल, चल बे। देखे मुखिया जी। अब देखा मनोज, अब इनका बस सहेज देहा, अगर पंचायत करत होय, हाँ। तो कराए, नहीं तो जाके घरे। नहीं, घरे जी जा, इनका समझाए के तो जा। अरे तू आराम से बैठा, इनका हम गर्मी निकाल दे, जितना पैसा के बा ना, तू हाँ, काहे परेशान होता? समझाए दे। कब लौंडे मानबे कि ना मानबे पंचायत? हाँ, हाँ, मुखिया जी, मानब काहे ना? ए लौंडे, एक अंदर का। हाँ, मानब तहीं चला ही बगलिया में। हाँ, चल, का भा बताओ। आवा। अरे मुखिया जी, ई फैसलवा हमरे पक्ष में करवाई देते, जौन कहते 10-20 हजार रुपया हम तोहका दई देई। अरे सेठ जी, 10-20 हजार में का होई? कुछ और बढ़ावा। और बढ़ाई देई? हाँ। चल 50 और ले। 50 का? 50 के तो रोज हम पान खाई जाई थी यार। अरे 50,000। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक। चल आओ। चल। सुन मनोजवा, ओकर घर सही बनता है। वो पूरा हमका बताए देत कैसे का सिस्टम है, अब ओकर घर वही बनी। अरे यार मुखिया जी, वो बनी उनी ने, तू हियाँ आओ बताई। अरे पहले बतिया सुन, सही कहा बे। अरे पहले सुना, अब हियाँ आओ बताई। यार मुखिया जी, आओ बताई। मुखिया जी रुका, ये बतावा कितना दी है तोका ऊ? एको रुपया नहीं दे बाबू। हम जान गए कितना दी है, वो जितना दी है ओके डबल दे, हम जान ले। 1 लाख दे बाबू। 2 लाख हमसे ले। हाँ तो ठीक है, चल। चला। फैसला तोहरे पक्ष में होई, चल। सुना हो सेठ जी, मनोजवा ईमानदार है, तू बचपन से बेईमान है, तोहार बाप बेईमान, तू बेईमान, समझा? चाहे डीएम, एसडीएम, चाहे जहाँ जाबा, अब ओकई घर बनी, तोहार ना बनी। निकाल बे, निकाल के मार इनका, पहले तो बताई हम। अरे मुखिया जी बुला दिया। छोड़, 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 बहुत लाखों।